अरे का कही, पैसा वैसा कलाही बहुत है। यक्को आए बेच दी, आवे सारे चिकवा को, आवे कोनो बेच दी छगड़ी खसी चिकवा। तो का कही, लाओ तो गनवा गाय ली। गन्ना बेच के चुम्मा लेबो हम बैसाख मा, चाहे देबो 1 लाख मा। गन्ना बेच के चुम्मा लेबो। कहाँ भागत है? रुके रहा। आज तुम्हें तो बेचिन देख है, चाहे जौन हो, जाओ ना कहूँ। चल भैया, कहूँ छगड़िया उगड़िया ले लीन जा, खरीद लीन जा शायद। छगड़ी का करबो, बकरा ईद खतम होइ गए। अरे तब जैसे पाल पूल लीन जा, फिर हइजी रही हैं, तब तो गिरावा जाए, तब तो मजा आए। है भी छगड़ी? और का, हम सोचे थे तू विदेशी ले आई कहूँ से, अच्छा देखा जा, सुनेन है यहीं कहूँ राखत है विदेशी। विदेशी छगड़ी जो उज्जर होती है? हाँ, उज्जर होती, काला हो, हैवी रात। बहुत डेंजर होती, हाँ। मतलब। तो का करा जाए? चलो देखा जाए कहाँ मिले छगड़ी उगड़ी। चल ले लीन जाए कोनो हैवी और विदेशी वाली। हमार मन कहते खरीदो ना। चलो देखो तो उन्हें पलझाओ, हम गन्ना हल्का चोराई एक ठो। मोट देख। चोराइबो सार तो कोनो मार डारे। मार डारे? का बाबू, कम। अरे, हम सुने कि एक मिला चला से इतना बहुत कुछ पाले बाय। दूसरे के एरिया में आ हो, तो कोनो पाई जाए तो होरी दे जुरता है। तो का पलझुआ रहा बोलेंगे, हम चुप। अच्छा, चल देखा जाए, जस दाँव बैठे तो जस खेल लीन जाए और का। चलो आओ, चल। चलाओ, चलो, गाड़ी स्टार्ट कर। देख ओख तो लियो, क्यों है तो ना। अरे वाह, मिला गाड़ी में तेल डलावते ना, हम चले गाड़ी, अरे क्लच व्लच काम नहीं करते कर। अरे भैया, ये TVS का हुआ, TVS company का है। ये वहाँ तेल कम है, चाल ज्यादा है। चला। चलो, तो हमें लागत नहीं। हाँ, चलवा कहीं तक चला। चलवा कम है भैया, लेकिन एकर चलवा बहुत तेज बा। कर। हाँ, ये कुल्ला में ही बुचरी का नहीं कितना दूर चला जा, भगवान है मालिक। चल, अरे, यही में चलबा तब तो 10 साल तो अंजा तो वो अरिया कुला काट हो। कहाँ जाते, कौनो धरे रहे, विदेशी छगड़िया तो हुआ हो। का भाई छगड़िया बेचत हो? अरे हाँ हो भैया, बेचित बा। हाँ, खड़िया तो गड़िया। स्टैंडवा ना बे में, कैसे? आओ तो देख लेते हैं। लगता हमें लगा है जो कि जाने पक्का व्यापारी हुआ। हाँ, तो लगा लेते हैं, लगाइए। कहाँ हो? खड़े करने ठीक बा हो भैया। बेचत हो छगड़ी? अरे छगड़ी बेचन भैया। ठीक, आप पाले देसी कुकुर ना हो बेचत हो का? अरे देसी हुआ। एक कुकुर देसी हुआ? हाँ। सर, लेकिन लागत है विदेशी हो, जैसे चाइनीज है। Oh, no, no, no. अरे विदेशी लागत छोड़ो तो यार। हम यानी कुकुरो बेचे के धंधा रुचि अपना ले हो तू सब आऊ। कुकुरो चाहे बताओ। कुकुरो मंजन नहीं करो तुम गंधा यार। अरे यार, कितना करा था यार। हमें सबके मुँह मिला है, इतना बड़ा मंजन ला है। हाँ। धई के रगड़ इतना मोट का है। धई के खर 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 धई के रगड़त। अरे भैया। अरे, इतना, इतना दांत होई जा, लक लकहाड़ बुझ के ये सोना लौकत। सोना लौकत है तो हमारे पिल्ला साल लौकत है, नहीं पता नहीं का है। हमरे वही जाग ले आओ, इतना मोट बोरा सा है, इतना बड़ा। लाग मंजन कराओ, खूब खर खराए। सा चिल्ला लागत है। चिल्ला ला तो घरा भर बांध के ओकर सारे कराओ। अच्छा, चलो बताओ, छगड़िया कैसे का हुई? कौन छगड़िया, विदेशी वाली का छगड़िया हूँ? यही पकड़े रहे, यही बेचे है। अच्छा। हाँ। तो मने कै कुंटल का है? अरे 10 कुंटल का है। या, यदि 3-4 कुंटल का लागत है। तुम्हें 3-4 कुंटल का लागत देखो। कै कुंटल है? 2 कुंटल हम जा पूरा। अरे यार, 10 कुंटल का भाई, देखते नहीं। 1 कुंटल तुम्हें दिखात है? अच्छा, दाम बताओ तू, दाम बताओ, दाम बताओ। के हिसाब किताब बनाई। 50,000। 50? मने वो 50 लायक है यार। अरे, 10 कुंटल गोस निकल यार, एकर कटबो तो जाबो, 1000 गोस बेचबो। पाले के भैया हमें। हाँ, तब बताओ, एकर बताए तो दाम दुकान दे के छुट्टी ली और ले जाए का भैया हमें एकर ये का करत हो? ये इतना घोड़ा जैसे बनावे का, घोड़ा नहीं है। ये कहाँ पाई हो? दारू पी के छगड़ी बेचत हो? अरे का करी भैया यार, तिनका मन लाग रहा है, पी ली तिनका भर। यह तो ना, ये का पिया तैयार किया हो, है? अरे, ई ना पियत यार। दारू छगड़ी देखाई दे सारे की एक तो नहीं पिया हो, लागत तो हो, नसान तो ही हो। कहाँ नसानी? या, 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 वल्ली जाती देखा। यार, कहाँ जाते हो? ना जाओ। नसान ही भैया, ई कहाँ? एका तो हम भागत। दारू पिया, पिया, एका जीवन है। अरे यार, दारू ना पिया ना, ताकत वाला चीज खाए। अगर आ करो, अगर टानिक पहले पियो ढक्कन। ना पीऊ, देखो चाहे भैया। पहले का तंदुरुस्त बना दियो। फिर दो ढक्कन पियाए दे और गिरी जाए बन नाच के। अच्छा, तब इन्हें ये ऐसन कर, हाँ। इन्हें ला पलझुआवा जाए, हाँ, और मिला के भेज दी, सार गायब कर दिए। आदमी लाए बाटे को फालतू। वाह, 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 घुमाए को ऐसी वैसी कहानी लम्बे से जाए इस टाइम। और न ला बतवान पलझुवाई लीन जाए। टोपिया ले आ, महंगा में तो खाते नहीं बुची कुछ। लकड़ी चश्मा बनवाई कि नहीं बनवाई हमें? तो दिखा तो खा नहीं जाते हमरे अब। अरे बनवाई दे मिस्त्री लाग। बनवा लेकिन दो। पहले जौन हो, इन्हें पलझुआओ बाती में। सही। और वहाँ पैसो न दे परे, बच जाए, वहाँ जौन अपन कामो हो जाए, और ओका भेज दिया, हाँ, हम। अरे साहब, पैसो ढेर मांगत साहब, 50,000 हो। हाँ, ये एक झाट न दी जाए। सारे कुछ दिए गो ना, पलझुआओ फिर वहलन का आदमी भेजो, चोरा भर से भागे लेके खर, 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 एक पैसा न दीन जाए, अब कुल काम हो जाए, कुल। हाँ, चलो। हाँ। चलाओ, चलिए, इनसे बतवावा जाए। हाँ, हाँ, तब का हो, मने देबो कि नहीं देबो का? अरे, अब तुम तो दमवा लगाओ कुछ। अब दमवा का, हम तो 5 लगाई भैया। अरे सारे बड़ा चूंटा है हो। कान नहीं कौन चूंटा सारे आहे है, इतना बड़ा बड़ा है। चलो, चलो, आगे, आगे। चलो तो। चलो, आज बतवाइए, तब तुमसे पूरी बात। लागत क्यों है ना यार, छगड़िया वाले लागत है। उठाई ले जाई का आज का? लागत उठाई ले जाई का? देखो, पर होई के काम होई। No, no, no. देख ले, बातचीत हो जाए। आओ, चलो। छगड़ी कह के मने कुकुरो बेट डर पे आओ का? हरदम, हरदम यहाँ दिखावत हो। कहाँ दे यार, दिखाए थे हरदम आए। मने या। यहाँ तो हमार छगड़िए हो 90,000 वाली। यहाँ, हाँ। ई कौन कंपनी का हुआ भैया? अरे यार, चाइना से आया है। चाइना, अच्छा है, वो तो हम सुने तो रहन कुछ। चाइना में बात आओ, यही का, यही का, आओ, यही का बात अरे यार, बहुत खवाए थे, पियाए थे, इतना मोट का होइगा है। आओ, आओ, यही का बात हो जाए। हाँ, देख लियो। और हमरे क्या एक दिन डॉक्टर है, कचकोले डॉक्टर। हाँ, हाँ। उनसे ले लो बुरुस मोट मोट, अत्ता बड़ा कोलगेट। अरे भैया, कितना दिया थे वह? अब जौन दिया थे 15-20 लाख, एक बुरुस इतना मोट के, और मोट के कोलगेट, धई के रगड़ दे इसे, इसे बड़ा महंगा दिए थे वो भैया। अरे तो तहा कितना महंगा बिकाए? 2-3 करोड़ जाए, करोड़ों में खेलबो। करोड़ों में खेलबे? गिनना पाइबे, ऐसे, ऐसे गिनना पाइबे, कितना पैसा नहीं बताओ तो। अब बताओ, का? तो तहार छेड़ी ना खरीद मिले इतना महंगा। तब का करे का रहे खरीदे? पहले इतना तैयार करो, अपने घर वाले गार्जियन से पूछो, तब ओकरे बाद हम सब जाई बा। तब बुलाए ले। अब बुलाए लियो, चाहे जौन करो, विदेश में यहाँ विदेशिया वाला भाई खरीदत तहार। हैं? छगड़ी कह के कुकुर बेचत है, मंजन करौते ना बाटो का, दारू पिया भाई, छगड़ी बेचत बाटे, यही में थोड़ी होत है। अब इनसे बतवाने बेकार, आओ। इनसे बेकार। आओ चली। हाँ, चलो। अरे तब, अरे देख लियो पहले। अपना देखत जाइत बा। अरे देख लियो। आपन तो काम होइ गया, अब चलो, है कि नहीं? आपन काम होइ गया। हाँ, हाँ। अरे कहाँ जात हो भैया? अरे हमारे काम में से जाए तो। अपन काम तो होइ गया, अब आओ चलो, चाहे जे झोर के बनावा जाए। आदमी के मने बोलाए वाले क्या? हाँ, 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 बताए रहे, सेटिंग करे हन पूरा, आओ। आओ तो पूरा सेटिंग करे हन, पुराने अड्डा पे चलो, पुरानी हवेली। चलो, लाओ। वो होई गया रहा ना, कमाओ, होई कायदे से। हाँ, होई गया। मने हैवी है। अरे, बहुत हैवी है। क्या कवार तो सजाई है। अरे, आज काम होई गया है। वही ना तो का सारे हम पलझवाए रहा। हाँ, एक खत्म कर उठा के ले आ। ठीक हो, हाँ, ले आओ है, अब ले चलो नहीं। आज गिराई दी जाए, का? बाजार। No, no, no. एकर बेचा जाए, का करे? का करा जाए बेटा? माँ, मैं कहते बेचो, साथ दारू पिया, साथ छगड़ी बेचत बा, इतना हम साथ तो खराब कहत है। रहन, एकर बेच के हाँ। और चला जाए अपने ई गड़िया में है, पेट्रोल वेट्रोल डलाए लीन जाए और फिर दाँव तो लगबे करे फिर। हाँ हो, यहो बात सही चला रहा था हैया हरदम हाँ, सही गड़िया से। हाँ। तो गड़िया में पेट्रोल डलाए लियो। हाँ, वो सही है। अरे, और गैलन में भर भर धर दी। हाँ, वो सही है। चल, चल। चल भैया। बैठबो, खींच लियो। बैठा ले अगवा ना। हाँ, बैठो। इधर का ना हो तो मेरे कटो बैठा ले भैया ना। ढकेल के बैठो। हाँ, ढकेल हो पड़ी।